अरे ललका बहिनी, एक ठो बात बताई, इतना मजा आथे गड़िया के ऊपर बैठे हैं, जैसे लागत स्वर्ग मा बैठे हैं बहिनी, स्वर्ग मा। हाँ जीजी, सही कहा तू हमार जीजी, इतना मजा आवत गड़िया में दादा बैठे के का हो गए, काश दीदी गड़िया हमार लोग के रहत, हम लोग डेली ही गड़िया से सब्जी उब्जी किने होतन तीनों जने बैठ के। हाँ जीजी, ललका बहिनी बतिया तो एकदम सही कहती बहिनी, सही। आज काश हमें लोग के ही गड़िया रहत तो कितना मौज रहत हमार लोग का। हमार लोग के कहाँ हाथ है बहिनी, जे ड्राइवर वाला हुई कहा बहिनी। का रे, तोरा तीनों मिली का बक बक बक, तू का बड़बड़ात रे? हाँ रे, तोरा तीनों मिली। तोरे का जलन होता है? तोहर का आग बरत है? हमरे तीन जने बतवाए थे तो तोहर का मूड़ फाटत है? ए मोटकी, और सुन एक बात, हमार ना मूड फाटत है, ना दिमाग खराब होता है, ना कुछ होता है, जाने, और ना जलन होता है। चुपचाप से तीनों मिली बैठ जाओ, हम लइके आई ना, हम सुरक्षित से तोरे तीनों जन का छोड़ आई, तो हमार जू शांत हो जाए। अब कहूँ गिर उर गई तो जिम्मेवारी केकर पर आई मोटकी, बोल? देखा तू ललका बहिनी, देखा तू कौन मेर सुनावत है, देखा तू कौन मेर करत है हमरे साथ। देख लो का का गत करत हमरे साथ। तुका विश्वास नहीं होत रहनी कि कौन मेर है, अब देख लियो। छोड़ो जीजी, मर्द लोगे, सब मर्द लोगे एक्के मेर होत, मर्दन बात ना जाओ, मर्द लोगे मर्द हुए। अरे ललका बहिनी, मर्द कहल मर्द हुए, लड़के कहल लड़के, मेहरारू कहल मेहरारू हुए, बच्चे कहल बच्चे हुए, सब में बहुत अंतर है बहिनी, सब एक मेर ना हो जाए, पांचों उंगली एक मेर नहीं है, जानियो? अरे देखने हाँ बहिनी, हम थोड़े कहे हैं, हम तो मर्दे मर्दे से बात जोड़े हैं, को बच्चन में हम सब में थोड़े पहुँच गए, हम तो मर्दे मर्दे में सिर्फ कि सब मर्द एक्के रंग के रहत, गिरगिट तना रंग बदलत है। अरे लड़कियन लोग का का कहे, अभी लोग तो बच्चा है, मर्दे लोग ना नहीं सुधरत तो लड़के लोग का का कहो। अरे जीजी, जो छल्लो क बुलाई लेतू, तनी घूम टहर जाती, तहर गड़िया उड़िया देख लेती, उन बहुत शान से चलती, तू शान से देखावे चाहे जीजी, काहे नहीं बुलायू? रंडिनिया कोई बुलाई? वो रंडिनिया भतार काटे कहिया, हमार सब चीज में आग, आग, आग लग जाए, आग गड़ाए रहती। ओका तो देखे हमार अखिया फूट जाता है, और हमें देख के इतना जरत ही बहिनी, हमार घर दुआर सब चीज देख के इतना जरत ही कि काव बताई बहिनी, वो जर के राख हो जाए, इतना जरत ही इसमें के। अरे अब माँ बने वाली ही तो आजकल बहुत देखावत ही, प्रेग्नेंट ही ना, प्रेग्नेंट। हाँ जीजी, वैसे तिया तो सुनत रहन कि 5 महीना चलत है, आजकल कई महीना होइगा जीजी? अरे कितना होई, अभी तो 6 महीना लगा है। ए मोटकी, बतवाई बंद करो, पंचायत बंद करो। अगवा इतना बड़ा गड्ढा आवत है, गिरबो तहाँ टंगड़िया अंगड़िया तहाँ टूट जाई, जाने? हाँ, अरे रे मोरी मैया, ये बड़ा गड्ढा, बहुत बड़ा गड्ढा है दादा रे। अरे बनोरिया, नीक से लेके जा दादा रे, कहूँ फाट ना पड़ दादा। नीक से लेके चला रे दादा रे दादा, बहुत डर लगे दादा रे, इतना बड़ा गड्ढा है, कहूँ फाट ना पड़े। अरे गिरन, अरे गिरन गड्ढा दादा रे, अरे मोटकी रे, बचो रे, तीनों मिली अच्छे से बैठो दादा, गिरे वाले हो गड्ढो में दादा। अरे दादा रे। अरे बहिनी, गिरे वाली हिन दादा, हमारा तो गोड़ा पकड़ा दादा रे। अरे हम सरकी जाई दादा रे, बचा दादा, गिर, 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 गिर। अरे मोरी मैया गिर। अरे जीजी, हथवा बिछल गवा जीजी, हमार गिर गई दादा हो, नाई पकड़ पाए अपने जीजी गई, हमार जीजी कहाँ कहाँ चोटाई गई दादा हो। टूट गवा लागत हमार जीजी के गोड़वा तो टूट गवा। आई रे मोरी मैया, हम अपने जीजी नाई बचाए पाएन दादा, छूट गवा हथवा दादा। हमारी जीजी गिर गई दादा हो, काश हम गिर जातन जीजी चट्टा तो नीक रहत। नीक लागा मोटका गिरियो, केहन अच्छा से पकड़ ले मोटकी, पंचायतिया बंद कर दे मोटकी, पंचायतिया घरा कैली है। निकली मोटकी माने वाली ना होए। देखो कोढ़िया ई बनरीवा, एक कोढ़िया ऊपर से सुनावत है, हम गिरे परेन, हमार का हालत होता है, ऊपर से सुनावत है एक कोढ़िया मादरचोद। ई मर्द जात सब एक में होता है एक कोढ़िया। मार डाली ज्यादा हो। जीजी कुछ नहीं जीजी, अबे तुका हॉस्पिटल ले चली था, हमार जीजी ले चली था, हमार जीजी कुछ नहीं हो जाबे। अरे जीजी, ए भतार काटो लोग, पहले तोरा दुई मिली निचवा उतरो भतार काटो ने के, तू लोग का करी भतार काटो, थक गयो? का करी थक गयो? उतरबो लइके जाबो, हमें के बैठी रहबो मंत्री तना। अरे मोरी मैया, टूट गवा हमार कमरिया, टूट गवा दादा हो, टूट गवा। अरे जीजी उतरी था, उतरी था ना रिशा, हमार जीजी उतरी था। अरे बड़े जाने, का बैठा हो अंदरवा, घुस रहा हो, निकलो बाहरवा। चलो जल्दी जल्दी जीजी का लेके, जीजी इतना तेज चोटाई गई ही। अच्छा दादा निकरी था, चलो चलो दादा, ई मोटकी जहाँ जाओ आफत कराए रहती। भैया बहिनी वीडियो का कमेंट करे के ना भुलाओ, लाइक करे के ना भुलाओ। हम जीजी का हॉस्पिटल लेके जाए तो बहुत तेज से हमार जीजी चोटाई गई कि काव कही।